अरे हाले का कही पियवा के, बिना चलुए इंजन चापता। अरे हाले का कही पियवा के, बिना चलुए इंजन चापता। अरे नया नया ड्राइवर हौ, अरे नया नया ड्राइवर हौ, हरनवै ढई ढई चापता। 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 क्या बात है भाई। नया नया ड्राइवर हौ, हरनवै ढई ढई चापता। नया नया ड्राइवर हौ, हरनवै ढई ढई चापता। ए! आवा, डोली आवा, हल्दी हल्दी। चलत हई। तू तो एकदम से मार ने जिंदगी करो खाए नहीं आवत। हाँ, जब से आई हऊ जौन हउए, कतौ करिया पिराता, कतौ मूड़ पिराता, कतौ देह पिरात, कतौ सही बात बा। इतना दवाई सुई तोहर कराए नहीं, लेकिन तोहे कौनो फर्क पड़े वाला नहीं है। जब दुख बाटे त का करी? दुख ना है, ई कुल तोहार खाली मनमानी है। मनमानी? केथक मनमानी छोड़े आया? हाँ? केथक मनमानी छोड़े आया? केथक मनमानी? तोहे कितना ना मना करे, तेल मसाला ज्यादा जिन खावा करा, लेकिन चपहर तेल डाल देबू, चपहर नीमक डाल देबू, और चाहे तोहे चटक मटक, भाई, हाँ? मनमानी। हाँ, एक चिम्मच तेल डलवाबो, कहबा पकौड़ी छान दे। मैं बताइए कहानी। हाँ, हाँ। नहीं, ई ना, अपने कर्तव्य भोग अपने भोगत हऊ ना। हाँ, कितना समझावत है तोहे। उहे चीज ये तू खात है ना, तोहरे कहीं नहीं होता। हाँ? हाँ? भाई, तोहरे के नाम ना खाए त अढ़ाई, भाई, जौन है, चपहर खाए ले जौन है बस। चपहर के नहीं खा ले। पेट खराब हो चाहे कुछ खराब हो, समझा, बचाए खाए के। चला, हमें झरवाओ दा और दवाइयो देवाई दा। हाँ भाई। दवाई सवाई देवाई के पैसा हमरे पास ना बाटे, चला हाँ झरवाई देते जौन है दादा के यहाँ। खून जांच कराए के हमें दवाई देवइबा तब आराम होए, ऐसे ना आराम होए। इतना हम पीरा सहत हई, ऊपर से कामो करत हई, तोहरे लाज लिहाज नाई लागत बाटे, खाली तो हमें पैसा लखात, हाँ, एकरे पीछे पैसा लागत। जांच तो करा रहे, कुछ ना निकला, हाँ? का करी? जांच करा रहा? अरे? बोलबा झूठ तू? करा ना रहे रे, हाँ? कहिए करा रहा? अरे, उ जांचे भरा जौन दवाई लेके रहे, जांच करा, तब दवाई ले रहे, समझे? हाँ, दुई खुराक दवाई दे दियन, तू ही होई के जांच। जांच के दवाई दे रहन, ऐसा ना हो। चल तक घर वाला देते ना, आराम चल गया अपने नैहरे। हाँ, तो नैहरे चली जाब ना, त घाव जाबा। भाई आ गया, मुत्तुन दादा के पास आ गया जराने के लिए। सो गया भाई। दादा? ए भाई। चल बसन का? चल बसन का? भाई, क्या है भाई? भाई जी। हाँ, ठीक है। अरे, हमारे गोड़ धरत है। उठा भाई, झारा पोछा। उठा, उठा। ये तो खुदे मारे अटकान का हूँ, मसक देखे। हाँ, हाँ। देखे रे, दूर घोड़ा से। सुखी रहा भाई। का लागी? सुखी रहा भैया, सुखी रहा। कहाँ से आवाज जाता है? अरे हम आवत है जन कैलियावर से। अच्छा, अच्छा। का भा? यही देखा था मेहरारू के कमरे में। हाँ। इतनी समस्या बा, एकदम हम अकेले परेशान हो चुका है। जाने? समस्या के मतलब? समस्या के मतलब, एक हम डॉक्टर देखाए ना, जौन हुए होम्योपैथिक, आयुर्वेदिक दवाई, कितना दवाई सुई कराए ना, लेकिन आराम का करा भाई, दवाई करा, पानी करा, का करी? बड़ा नाम सुने ही आपके, तनिके देखते झाड़ फूंक देता है के जौन है। अरे राजू, दोहरी बदन के औरत देखत है, लिहे है, तब का दिक्कत है बच्ची तई के? अरे का बताई वैद्य जी, हम जान हमरे पूरा शरीर में बहुत दर्द रहत है। हैं? हाँ। काम वाम करत है चाहे खाली दिन भर खाई सुतत है? खाली दिन भर सुतत है। काम करे के मन नाई कहते रहत। सही है भाई। कहीं नहीं पावते। पीरा के मारी। खाना उना खा ले तो भूखा ही नहीं लागत करे। हैं? और सो जात के हमरे नींद ही नहीं लागत। भूख नहीं लागत। पियासा ही नहीं लागत। रुका राजू, खाना खाई ले तो करे भूख नहीं लागत। हाँ। और भूखे के बाद कहे नींद नहीं लागत। हाँ। और पिए के बाद कहे पियास नहीं लागत। मजा ले यार भाई। यहाँ आए हैं बैठ के यहाँ मजा ले। नहीं, नहीं भाई जी। खाना खाए के बाद जौन के भूख लागत रे। हमरे? हमार कहे के मतलब, पानी अगर पियास लगा बा, पानी पी लेबा तो हम पियास लागे? नहीं। तब? कुछ करा भाई, समस्या वही बाटे ना, एकर देखा तनी कुछ करा एकर बिना। तो माने यहाँ आया झरवावे। का करी वैद जी, इतना परेशान है कि लेकिन का बताई आपको? का दिक्कत है बच्ची, ठीक है, अपन नाम बताओ। हमार नाम रखे नैहर के बताई, कहीं बताई? का नाम है? पुष्पा। हैं? पुष्पा नाम है। संतोष। पुष्पा? हाँ। और कौनो नाम? संतोष। अरे तोहार नाहीं पूछत है, एकर पूछत है। एकर नाम संतोष है। संतोष? हाँ। अरे कौन घोड़ा घियार रखत रहा, लड़की लड़किया में फर्क ही नहीं। एक लेडीज के नाम संतोष? अरे एकर बाप रखे, एकर घर के नाम संतोष है, यहाँ के नाम हम पुष्पा रखे है। हाँ। तो कहो संतोष, पुष्पा, तोहई का दिक्कत बा? दिक्कत ये बाटे कि शरीर में हमरे बहुत पीरा रहत है, कौनो काम करे मन नाहीं करते। अच्छा। ए चेलवा। चेलवा, तई है आप तो। हमार का समस्या बा? मूड़ बहुत उठाए लिए बाटे, यही समय हमार जान लो बैठे के हिम्मत नाहीं करता। अब सोचत हई तनी सा सुते के मन करे। हाँ। अच्छा, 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 अच्छा। कहाँ यही सुतबू? चेला आ गया। अरे समस्या पूछे बतावत हई। हाँ वैद जी। एक काम करा है, आज घंटन के जा अगरबत्ती लिया और सला लिया, चला तब हाथ चला जाओ ना चौरी पे। के हई? चला। इनका औरत है। का भा है इनके? अरे इनके शरीर में पीरा बा बन नहीं। लागत तो नहीं भाई। हाँ। ऐसन लागत ना बा। हाँ। देखे में बड़ी टाप लागत है। अरे भवाक सारे, टाप लागत है, उनकरे अंदर पीरा बा, पीरा तई के लौके। जा भाई, अगरबत्ती लेके पीरा दवाई सवाई खाए चाहे ने। भाई जा रे, अगरबत्ती सला लिया। जा भाई, चौरी पे लेके जा। चल, संतोष चला। चल, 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 उठाओ बच्चे। हाँ, हाँ, भाई जी, अब। कहाँ ने हमार गोदिया रख दे हैं? कहाँ? उठाओ भाई, सीधा के ले चला। हाँ, गोदिया लिया। उठाओ, उठाओ, बच्ची, उठाओ। खड़ा हो भाई जी, खड़ा हो। अरे। चला। अरे बप्पा रे बप्पा। बिना गोजी के चल नाहीं पाऊ तो का? चल ले। हाँ भाई, राउंड मार। तनके आगे पीछे, तनके दाहिने बाएं, तनके राउंड मारते। हाँ, घूम जो, घूम जो। हाँ भाई। टेंशन नहीं ला, बा निहुराई झारा एकदम आराम हो जाए। निहुराई क्या? हाँ। कहाँ पीछे झरबा का? अरे चौरिया पे, वहाँ निहुराई झारा, तलाक से आराम हो जाए, बच्चा टेंशन नहीं ले। चला, उहे चाहत है। के कौनो दिक्कत परेशानी ना हो सकत, हमें लागत कौनो घिया पिया है। तो कैसे जाए? अरे हम भाई ने वहाँ चपहार के डाल के निकाल ले। आवा, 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 हम देखते हैं, हम लाए। आओ, चलिए। देखत है? हाँ बाबा। ए, देखा है या? ए, या, आवा, देखा दी, तो इधर हुआ, हो, तो तनके इधर हुआ। देखत हऊ? अलबेरा हौ। हाँ, हाँ। अलबेरा ना, एलोवेरा हौ। उहा एलबेरा, एलोवेरा, एके जौन हउआ दुल्हनिन के लगाए के जहाँ रगड़ देबू, एकदम मालूम देख पालिश मारा। उ तो हम बहुत दिन से जानत हई। वो बीमारी ना है बाजी। अरे बतावा था यार, तोहार औरत है? हाँ। पहली दूसरी? का मजाक करते, पहली। चला ठीक। पहली बार शादी करे। नहीं, शादी बढ़िया करा, दुल्हनिया पाए है, एकदम चौचा के रसमलाई, एकदम बतावत है कि हल्का मचाएगा। हाँ, हाँ। अरे बाप रे बाप। बैठ जी, बैठ जी, बैठ जी। इधर आ, बैठ जा। एक आख तुलसी खाई ले तनी आराम। हाँ, जिन तब तुलसिया तू खा, उठा रहा था। हमारे नुकुरान डाल बा। भाई, चेला उल्टा है। भगवान डाल बा, कहाँ तक मजाक, अरे, मजाक समझे जा, तू? जा, जा, बैठ। हैं? के है ने? मजाक समझे हम। घोड़ा के साथ नहीं के। कायदे से हमारे यहाँ काम धंधा सीखा, जा भाई, फूल उल लेके आवा। नहीं, नहीं सीखब। या फूल लेके आओ। केथा के? कनैले के। लेके आओ, देखी, एके भरी जवानी में का दिक्कत हो जाए। तो बैठ जो, बैठ जो, पलथर के मार, बैठ। हो जाए भाई। हैं? हो जाए। का? आराम हो जाए। अब देखत है अपनी जान, जवन भगवान बदे होई, तवन होए। देख ले, देखते ही बढ़िया देखा, बड़ा नाम सुने ही तो है। हाँ भाई, काहे टेंशन ले? अरे भाई, तू घबरात काहे का, काहे टेंशन लेत है? इतनी समस्या बाटे न, टेंशन इतना हमरे बाटे कि हम कुछ कइ नाहीं पावत है, न कुछ कमाए पावत है, न कतौ जाए पावत है, इन्हीं के लेके हम परेशान हैं। एकदम ते बचाई टेंशन जी ले, हम देखत है जवन दिक्कत होए हम कुल दूर कर देब। हाँ, हाँ बाजी, देख लो, बहुत उम्मीद लेके आए हैं आप लगे। इधर बैठा एकदम भाई। शांति से बैठा, तू घबरा जिन। ए दुल्हनिया, तैं है आओ। हाँ, उधर बैठ, उधर बैठ। तैं इधर बैठ। तो हम चला घर कायदे चप्पल निकाल के बैठ जा। हाँ, हाँ। यहाँ चौरी भागे जिन बैठा। अरे ठीक, ठीक है। कायदे से मनई डाला। तनके आगे पीछे, तनके ते और आगे आओ। हमें जिंदा है दा बैद जी के। उन्हें प्रपोज करत है। प्रपोज कर फूल हम मांगे चौरी चढ़ाओ बिना तो नहीं, तू ऐसे प्रपोज करत है। अरे नहीं बैद जी, खाली नहीं, तू काहे मार खाए वाला कमवा करत है भगवान तू। इन्ना I love you थोड़ी ना। कहो बैद जी, ई चूतिया सार कौन? अरे रखे है, हम के मर जी जाबत कम से कम जवन कुन सहूर बात सीख पढ़ लिए काम दे घोड़ा के सारे के। तोहार लड़किया है? लड़किया ना हो राजू, ना फैता है, हमार लड़किया बनावत है। अरुआ पर के पारा एक एक कटस ले आवे। मतलब वही पार है? हाँ। नहीं, वही पार कहाँ भाई? तू मार बैठ, शांति बैठ। हे, इतनी बेर से आइ जा देवी कलकत्ते वाली, काली देवी माई भगवती, या मंडहाटी बाबा आइ के देखा, ऊपर से नीचे से इतनी बेली कलकत्ते वाली, काली देवी माई भगवती, चामुंडा देवी माई, ए चपाहट के देखा, एके कौनो चिकन में, मटन में, चिकन बिरयानी, मंचूरियन राइस और पिज्जा बर्गर, कौनो के ढंग, कौनो चीज में खिया पिया ना हन, कतौ गए ना रे, लपचभक्का मारे ना गई, ना रे खुआरे, नदी किनारे, ऊपर नीचे, दाएं बाएं। फुलकिया भाई बहुत खाते हैं। और फुलकी हम चेक कइल है बाबा, फुलकी बहुत खाते हैं। हैं? हाँ। तो अब देखा जाए, मान ला हम बहुत ओझाई नाई करी, हम अपने देवी देवता के नाम जौन अपन समझी थे। अपना। Chowmein, pizza, burger. संतोष नाम भाई। संतोष नाम हमने। हाँ। ओरिजिनल नाम संतोष है। तोहार औरत। हाँ। कब होए भाई नाम? बाल बच्चा? अबे ना हन बाबा जी। कब होए? तै पैदा करबे? नहीं। हाँ? तै पैदा करबे? अरे बाबू, ओकर मशीन छुआ जाए, ओकर समझ बोलो खराब हो जाए। अरे बचाई के ना जाते, वही मनैया है घोड़ा के साथ, जैसे साही के बच्चा करिया रीठ। अब कौनो क्रीम श्रीम टंचा लगाए जावा कर सरवा, एकदम सरवा जैसे कोयला भाव। तनके निहुरा संतोष, का कहत रहे? सब मनी है भाई। बाबा, कब्बे से उल्टा सीधा बोला था, देवी देवता का मनी है? उल्टा सीधा तोहे कहत है, तोहरे खानदान की कहे, हम अपने देवी देवता कहे। झारा भाई। ये छोटका लड़की। तै यहाँ झरवावे आए है कि इनकर फैसला करे आए है? अच्छा, झारा, झारा। राजू, तू औरत लेके आई है, जुग जंजाल लेके आई है? अच्छा, नहीं बाबा, झारा। वो हमारे भलाई के लिए कहा। एकरे बोलिए से तो हम परेशान है, बाबूजी। हे, इतनी बेर से आइके देखा, कलकत्ते वाली, काली मंडहाटी बाबा, माई सादे दुर्गा माई, विष्णु भगवान, कौनो टोना टमाना दे हन, खियाए पियाए हन कि जौन अब गई। अब कहाँ से ई दिक्कत आए? तोहरी बदन के दुलहिन लेके सरवा परेशान बाटे, इतनी खूबसूरत दुलहिन बेचारी, आखिर ओन्ने घर संसार में कवन आग लगाए? देखा, इतनी बेर से भाई कौनो बाल बच्चा नाई भएन, काहीं कौनो कोख मार दे हन, कौनो उड़न डकंट बाटे, का दिक्कत बा? आइके देखा तुरंत देवी देवता। हाँ। का दिक्कत है? पिराए लाग भाई अब। हमार मुड़वे पिराए, बहुत तेज पिराए लगा भाई के। हाँ? हाँ। आइला, आपका होई? मुड़वा भाई झारे से आराम हो जाए, पिराए लगा। अरे, यहीं से फाटे लगा। पकड़ दे। देखो भाई, ओझा झाड़ के आए। यहाँ हाथ वो धरे रहन, तो यहाँ आराम हो गया ना, हे, यहाँ पिराए लगा। अच्छा, अच्छा। का समझा? का समझा तू? बस जी, हमरे कुछ समझ में ना आता। इतना दिना से तू का समझा? आय? बड़ा सारे नहीं ते। कतौ निसार फिसार करवावे लिया जाबत, कहवा हमार गांड फाटत बा बाजी, हम ना जाबत। ना जाए के, जाने? नहीं तो तनी बेर से बताओ, कवन साल खियाए पियाए बाटे, कौनो सौतीन खियाए बा, कौनो एकर नात रिश्तेदार यार दोस्त ही दुश्मन एके कवन खियाए बा, सरवा हौ, ससुरी हौ, मेहरारू हौ, मनसेधू हौ, छक्का हौ, के हौ, कवन खियाए पियाए से के बताओ जल्दी से तनी बेर से। मुड़े कर पियात बाटे। आ जाए तनी बेर से तुरंत आ जाए, नरकटहवा वीर बाबा तोहई हम बतावत है, 500 कुंटल लड्डू चढ़ाई अगर एकर मूड़ पटाए तब हरामखोर के। झूठे के हाथ है। वादा ना। पटाई गए भाई। पटा दे। हाँ, यही पटाई गए। पटाई गए? आराम हो गया? हाँ। कमर में भाई। दिक्कत? बाबा, मेरे कमर में बहुत तेज पिराई लगा। हैं? कमर में पिराई लगा। कमर पिराई लगा? बाजी, मंतरी रिएक्शन कर देता का, इधर से उधर ढकेल देता का? अरे राजू, फालतू बोले को तो यहाँ से उठा और ले चला जा। अरे बताई बात सफा। नहीं बाजी। तेल मरे भाई। कितना असरा लेके आए हैं आप लगे। अच्छा रुका, हम कमरिया तेल मल देत हई। हाँ? तै कमरिया तेल मलबे? सही हो जाए। चढ़ावा भाई दक्षिणा। एक काम करा, पहले कुछ चढ़ावा है। हाँ? कुछ चढ़ावा देखत है, हमार भैंसिया चली जात है ना, वो छोड़े रहे चराई बिनी। अरे बाजी, पहले जाइए देखा भैंसिया तोहार कहाँ जाए जौन हउए। चढ़ाइबा कुछ? हाँ, हाँ। निकाला भाई, दो तीन हजार पहले। रुपया। 200-500 देबा? ऑनलाइन ना चले तो भाई जी। ऑनलाइन? हाँ। ऑनलाइन चले हैं भाई। चलाई तो ने। ऑनलाइन चलाइबे? तो डलवा ले अपने मौसी वाले में ऑनलाइन से। मौसी वाले में? हाँ। तोहरे में डलवा देते हैं। डलवा ले घोड़ा चढ़े, आय? तोहरे खतवा में। खतवा में? हमरे खाता में ना जाए, हम निकाल ना पाई, उहे निकाल, निकाल खर्चा करबा। दे हो चढ़ावा कुछ दे। अरे हम दे देते बाबा जी, पहले आप झारत बैठ जी। झारत देवावत है हम, बिना दिहे ना जावे। ऐसन है। हाँ भाई। जब तक पैसा न चढ़ाइबू, तब तक हमार मंत्र काम न करी। ई ना है, आप ओझा है कि वैद है? पहले हमार ई शंका मिटावा। ऐसन है, हम है वैद। हाँ भाई। लेकिन हम थोड़ा बहुत ओझाई के भी मंत्र जानी थे, जगाए है। देखे खोज कह देस, कहा देखी न, चलिए, चला जी। देखा भाई। देखाई देबा बैद जी के परेशान करबा हमें। देखा बैद जी, देखा। बैद जी ने निहुराई झारा जब कहता हिन ते। तै शांति से बैठ। तै एकदम जिन बोले, तै घोड़ा के सारे एकदम शांति से बैठा रहो। ये लवा हो। अरे पहिली रात पायल तोड़लू, आ दूसरी रात झाली, आ तीसरी रात झुमका झुलनी तोड़लू हाली हाली। अरे जाई के नैहरवा देइबा ओरहनवा राजा जी, अरे जाई के नैहरवा देइबा ओरहनवा राजा जी, मजा मारे में तोड़लू नैहर के गहनवा राजा जी। अरे, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। ओकरे नुकुरवा में जिन डाल दे अगरबत्ती। अरे राजू, वही चेक करत रहे, ये टोना दे हन कुल। एक काम करा, हमरे हाथ झरवावे, अब चलत। रुक, झारा था ना। ना झरवावे क्या? ना, ना, झारा, झारा बाजी, झारा। ना झरवावे के तैके? कौन गाना गावत हा? भोजपुरी? गाना ना है, उ मंतर है, उ जगाए है हम दीपावली के। मंतर है। 501 रुपया धरा, टोना दे, एने के पता चल के वहाँ बतावत है, के देबा, कहाँ देबा, के ठाम देबा। कहा थे तोहरा डाल दे थुआ में, खतवा में। ए, हाँ? खाता ओटा में हमें ना डाले के, कहे से तो 500 रुपया यहाँ निकाल के धरा तुरंत जल्दी से। अरे, दे दे, दे दे भैया। तो हम जौन हमने अरे, बस करो। ए, ए, सर, ए, 1100 धरा है, पैसा दे। ना, 1100 रुपया, 1100। हाँ? ना, 12 में सिया के रहन, 1100 धरा, 1100। अरे बाजी भाई, कहाँ 501 रुपये जो रहे? 1100 रखवावत है, 12 में रखवावत है, 1100 रखा, जल्दी करा, जल्दी करा राजू, रखा। हाँ। जल्दी करा। अरे बस, 1100 ना कहे। अरे रहा, धर, इधर। अरे हे, चपहरा में भाई जवन भूत बैठा तोहरे ऊपर आई हो ना, भाग जाए सार, तू काहे घबरात है, बची रहे। अरे अब 1100 का है नहीं, 1500 हो गया। कौनो बात ना। हाँ भाई, जल्दी जल्दी करा भाई, हम देखत है। पैसा कमी ना हो भाई जी, टेंशन जी ना, खाली आराम हो जाए। इधर आवा, इधर आवा, इधर आवा, तनका नहीं हुआ। अरे चलल न जाला कि गोड़ लपटाला, हजारत बाटई ताजा। आय हजारत बाटई ताजा जी। ओही रे जगहिया डांटे काट लेहला है राजा जी। पकड़े सारे, पकड़, चल, पकड़े। कितना में? एकदम सही बताया, 1500 रुपया ओकर आदमी देहे बाटे। जल्दी, जल्दी धरा भाई। बटर बोंग है सार, लेकिन खर्चा करे। 500 और धरा, 500 और धरा, जल्दी कर, जल्दी। 500 और धरा। 500 जल्दी और धरा। अल्लाह बाबू। ऐसन है। हाँ भाई जी। एके फुलकी में हाँ, हाँ। जौन चोखा होत है, हाँ। चोखा में जौन चटनी डाल जात है, हाँ, हाँ। चटनी में जौन लहसुन मरचा होत है, हाँ। ओमा जौन नमक डलात काला वाला, हाँ, हाँ। ओकरे बाद जौन पानी बनत है, पानी में जितना सामग्री पड़त है। अरे अगवा बताउआ। क्या बात है भाई। पैसवा कैसे चुरात भौजी? अरे राजू, तो चोटिंग पाई है, तोहार जिंदगी बड़ा बात कर दी। का रे? ये तू करे आए तई? हाँ? झरावे आए है कि यहाँ चोरी करे आए तई? हम चढ़ाए, चढ़ाए आए ना? पगलावा थे, हमार दिमाग जिन खराब करे। बाजी, अब देखा के झारा जन। हाँ भाई। दा पैसा। अरे वैद्य जी, वो हमरे साड़ी ना रही ना, वो भी तो लेत रहे पैसा। साड़ी ना रही। हाँ भाई। सुना? हाँ। फुलकी के पानी में एके कौनो खियाए हैं टोना। हाँ? हाँ। और अगर धरा नाव भाई। गाँव जाने क होई तो 51, माने 1051 रुपया और धरा। हाँ? नाव बताइ देबू बाहर। ई नाहीं वैद्य जी, 500 रुपये ले लो, बताइ देना। 500 हम बलबा कराई। तो भाई नाहीं पैसा ला। नाहीं, हमसे झगड़ा मत करे ना। चुप, नाम एकदम चुप, बतावा। शांत रह तू। वैद्य जी, तू देखा, पैसा कमी ना, तू देखा, नाम बतावा, और एके सही करा। ला, एकदम भाई, हम नाम बतावत है, देखत रहा खाली। हाँ, देखा। आज देखा, भतार बहुत बढ़िया पाए बाटे, दुलहिन बेचारी बड़ी शौकीन बा, लेकिन परेशान बा। मालिक आज हमरे लगे आए बाटे, हमहू जान ला कि बैद रहे, धीरे धीरे ओझा भ जात है, ओझा में कन्वर्ट भ जात है। अपने आप के बदलाव करत है, एके तुरंत बतावा, इतनी खूबसूरत। क्या नाम है? नाम एकर संतोष बाटे और एकर आदमी नाम रखे बा पुष्पा। हाँ। अरे हल्का कही पियवा के, बिना चलुए इंजन चापता। अरे हल्का कही पियवा के, बिना चलुए इंजन चापता। अरे नया नया ड्राइवर हौ, अरे नया नया ड्राइवर हौ, हरनवा धई धई चापता। क्या बात है। नया नया ड्राइवर हौ, हरनवा धई धई चापता। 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 ए! जरा दे भाई साड़ी। वाह। या साड़ी हमार जराई दिहन। साड़ी जरिए भाई चला, ऐसन है। हाँ बाजी। हमार बात सुना। हाँ, बोला। नाम बताई देत है, लेकिन बलबा जिन करत जा। ना है बाजी। हैं? बलबा थोए। तब नाम हम ना बताई। हैं? नहीं, हम नाम ना बताई। नहीं, अच्छा, ना करी। कुछ ना करब, कुछ ना कहब। आप नाम बताओ बाजी। नहीं, मार जिन करत जा। ना, ना, एकदम ना। बरम पिल्लम के औरत है। उल्टा। वो पड़ोसी के हमार? हाँ, उनके औरत के नाम कहाँ बताई दे। अरे, ओकर नाम जानत है कुल्टा। हाँ, ठीक। पैदा भरे उल्टा। हाँ, ये देखा चाहे जैसे बोले भाई, लेकिन अब झगड़ा जिन करत जा। हाँ, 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 और का? हाँ, अब आराम बा ने? हाँ, आराम बाटे। अब कौनो दिक्कत ना बने? नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं। ले भाई। एकदम सही बाबू अब। नहीं, तनी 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 है ना, है ही गोड़वा के एड़िए पिराता। एड़िए पिराता, लेवा हम दवाई। हो राजू, एके बता, सुता धरे बा का, दौड़ मूड़, दौड़ गाड़, पेट, दौड़ गोड़, ई कुल का पिरात बा? अरे बाजी, अब एके तनी जबनिया सही के बोला, अपन का बोला था, समझ में आवता कि नहीं? अरे भाई, जबान है, गर्मी है, तनका फिसल गई, अब तनका बाबू के भी नहीं हम का करें? अपने जबान पे लगाम रखा। हे बाजी। हाँ। कहा ती वाला हम सही के देई। हैं? हाँ। चल सही के तही सही के देई। सही के देखी। बरम इधर कर भौजी। ओ बाजी। हाँ। उ पिल्लनवा सार जौन हउए के बरम पिल्लम, बरम पिल्लम। हाँ, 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 वह। रुका, रुका, अब हम बता देते ओकर औरत बकुलता, लेकिन हमार नाव गाँव जिन बतावा जा। नहीं, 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 हाँ भाई, आवत है। करे वो नहु आवत हन का, काल ही जौन झरा रहन कवलिया। हाँ, उन्हें थन। अरे बाप रे बाप। अरे सारे मंत्र चलेलू डहरिया पे नदिन चकैया हिलोर मारे। हाँ, हाँ। अरे चलेलू डहरिया पे नदी बीच नैया हिलोर मारे। करिहैया ए गोरी हिलोर मारे, करिहैया ए गोरी हिलोर मारे। तोरी ना होता गोड़वा हमार पिरात बाटे वैसे। तब ऐसा ना सही हो भौजाई हो, तब परेशान रहबू हरदम। देख लो। अरे भाई सुखी रहा, तोहई राजू बुलाए रहे सबेरे, तोहू आ गई ही मौका पे। अरे बाजी, कवलिए ज्यादा होई है। ए, पैसा उठाओ, गोड़ धरा। ए, बाजी, पहले एकर देखा। 500। ए, जन है, अब गोड़वा के दिक्कत ये बा। हाँ, हाँ। बाजी है। 500 दे भैया। हाँ? बाजी पहले वो भाई एकदम जिन बोला, बस शांत रहा। तू एकदम बोलबा जिन करे। तो हम काल बोला रे, तू हम चला आई, मैं भेड़ पे रे। ई ना बाजी, बिना पैसा के कब काम नाहीं करत है, देखत है। बिना पैसा के राजू, आजकल कवन काम होत बा, तोहई बतावा हमें। बिना पैसा के तोहरे मेहरारू देत तो है। का बे? खाना पीना और का? ए बाजी। ला, ला, 200 ला। घर जाई हम। बाजी, ला। रात बैठा रहा। 200। अरे, पैसवा हमहू देबै। कितना दहा? 200। 200 देन खाली। 200? हाँ, अरे राजू, तोहई चाहे 500, इतनी खूबसूरत माल पाए है, मेहरारू पाए है, तो 200 खाली खर्चा करत है। कुछ डिस्काउंट करा। डिस्काउंट है, वहाँ लास्ट में हो, पहले 500 दे, पूर करा। नहीं, 200 दो। हला। अरे बाजी, हमरा घरे खर्चा बर्चा 100 बाटे। रुपया और, 100 रुपया। देखा, तोहे आराम होइ जात हउ नाई। आराम होइ जाते, तू ही लूट खाई न बा। अरे चलल ना जाला, गोड़वई पिराला, आई के देखा, गोड़वई में एकरे परल बाटै का। अरे पाला रे भैया। हाँ भाई, का दिक्कत बा, का परेशानी? बोल, आई देखा, इतनी बेर से खर्चा एकर आदमी बहुत कइ दे, का दिक्कत बा, का परेशानी? अरे राम, अरे माई कवने करनवई तू एकर पीछवा छोड़लू कि नाई? हरे। बच गए जना, हम्मे ना लगा। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, एकदम चुप रहो। आई जा तू, देख तू, अरे कवनई विपतिया, आज साना तो सबई के ऊपर। क्या पुजारी है भाई। सबई का बटई दिक्कती आई रे। ना, अरे सीधा 500 चढ़ा भाई। एक मिलल बा भतरावई। 500 चढ़ाओ, 500 चढ़ाओ। 500 रुपया, 500 रुपया। 500 रुपया चढ़ावा। पहले धरा भाई 500। कुछ रहा जब हमें लगा। अरे तेल नून बाद में। आज पूरा भाई यही खनिया लेगा। अरे तनी बेरी ऐसे नमा हई बताई दा एकर ऊपर ऐसे नीचवा। एकदम भाई, इसको क्यों मार रहा है? अरे माँ, अरे आई के चेलावई के ऊपरा हथवा सफावैया कर। ले भाई, ओकरो भी मार दिया। देवी लई भगरी। चुप रहा भाई। आराम में चुप रहे सारे, हम नाई मारे अपने चेतन। तब के मारे से? देखा भाई, जो कुछ चढ़ा दे। आराम भा? हाँ, आराम होइ गया बाबा। देखा, जवन हो कुछ चढ़ा दे। जवन कुछ बा वह चढ़ा दे। अरे बाबा जी, कुछ तेले नूने के रहाई दे जवन है। बाबा जी, बैद जी। वह बैद जी। हैं? बैद जी, कुछ तेले नूने के रहाई दे। तेले नूने काले, जब वो मेहरारू पहले पूछा, आराम भा कि नाहीं एके। बैद जी, माँ कवलिया। करे है? शांत रहा। कायदे से आराम हो गए, तुम कुल ठीक ठाक हो गए? हाँ, हाँ, आराम हो गया। आराम हो गई ना? जवन ले कुछ चढ़ावा फड़ा दे, जल्दी करा। हाँ? जल्दी करन, देवी देवता नाराज होइहैं, जान तो फिर दिक्कत बढ़ जाए ना। चला भाई, निहुर के पकड़ा। दे रे, हमें दे, दे। चला। ले, तू ही ले। निहुर के हमार पकड़ा। का बाजी? गोड़। मैं एकदम पहलवान एकदम बनी रहा, जहाँ रहा एकदम टनाटन के रखा चली जा, नलगाड़ी वाली मिस्त्री घरे कारी बगले घूमता चली जाओ, लड़का पैदा हो एकदम टनाटन। जा। और कुछ ले है का? अरे ना है बाजी, बे का कोई दलिए के ना रहा देबे। दूसरे वाला ले आ, नहीं, नहीं देबी, नहीं गलती से। वो दे दे, वो दे दे। हाँ? वो दे दे, बड़ा हमारे रिसिया था। अरे बाजी, का कोई दाल साल के रहा दाल साल जाए भान में, पहले मेहर देखा, इतनी सुंदर मोला दुल्हन पाया, धरा राजू, धरा। ले बाजी, तो हम गजब आदमी निकल गए। जा। गोड़ो धइल चला। आवा। चलिए, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, ठीक भाई, प्रणाम। जा, एकदम सुखी रहा, जा। चल। चल, चल, यही बगल आओ। बैद जी, कवल झरत ना हमार। ई बतावा, बैद जी कई करोड़ देहे है, हैं? एक हफ्ता से धरावत है, बैद जी कई लाख देहे है। अरे बैद जी, हमार जब ठिका जाए, इकट्ठे पैसा हम दे देब ना। इकट्ठा देत है, तनके देखत है, कस्टमर लगा रहन, बैद जी जौन हउ तसीलत रहन, बिना हने दुने आधा घंटा में 8000 रुपया कमाने है। हाँ। कई करोड़ है हम तू। पैसवा बैद जी दे देबे हम। कब देबा हो? मनई नहीं, तनका देखत रहे, ग्राहक, ग्राहक लगा रहन, तनका शांत रहे, चाहे एक दे कि नहीं, एक पैसा न कुछ न कुछ। चला धरा, 1500 जौन रखे हो धरा। अभी बैद जी पैसा ना आइबे। हाँ भाई। आय? अरे ठीक है, आज तब पैसे दे, कैसे पैसे दे भाई? आजा उधार आई है। तू भागा इधर से। उठा। न चलबा? नहीं, नहीं, उठा नहीं, तू हटा। हटा जल्दी राजू। जान ले बैद जी, बहुत बुरा हो जाए। का बुरा हो जाए? का करबा तू हमार? चार दिन से माँ तू कवल झारत है, हमरे आँखी से लाल पीला देखात बाटे। चपहारा जवन भूत बैला, तब हाँ तोहरे ऊपर ना कि बताओ, लंगड़ी आन्ही आए, ना निकल जाए यहाँ से, हमार चलता ना बड़ा खतरनाक, हमार नाम हम उट्टन। बैन। अच्छा, यानी कमाई भा ना? हाँ। एक्कौ कस्टमर आवे न देबे के, जान ले। तै सारे हमरे चौरी प आइ के धमकी देबे रे? आय? तै हमरे चौरी प आइ धमकी देबे? नाहीं हो, तू जाते है। चौराहे पास ना पूरा कस्टमर लौटाई देबे। हाँ, जा लौटाई दे। चला यहाँ जा, हट जा, जा, कस्टमर लौटाए मत, जा। जा। देखत बाटे। अम्मे? जय हो। दे हमार पैसा। हाँ भाई, कमावा केतना बिना तै 200 काटत है घोड़ा के सारे। अरे जौन हम कमवा करे है। कमवा करे है, बाल बाल पोटन हाथ ले देते हैं मैं। वीडियो कैसे देखे, कमेंट में जरूर बताइए। तो हम 10 रुपये दे दे, चला।